अरे लइ लिया हो दुलहिन लइ लिया हो, नैहर जाई से पहिले सड़िया लइ लिया हो। हाँ, आइ जात जा बहिनी, दीदी, चाची, काकी, भौजी। रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आइ जात जा गाँव क दुलहिनिया। सूरत वाली साड़ी, बम्बइया साड़ी, दिल्ली वाली साड़ी, लखनऊआ लहंगा, सब कुछ सस्ते का दाम मस्ते में लगा दिया है। आइ जा, जा, लूट लिया, लूट लिया। दिल्ली बम्बई जाए क कौनो जरूरत नहीं, अब घर पर यहीं अपने गांव मा सस्ते में छेदी काका बेच रहे हैं। आइ जा, जा दुलहिनियो। आइ जा, जा, लूट लिया, लूट लिया। साड़ी का भंडार है। 1000 का माल 500 में, 10,000 का माल 5000 में। ई कहाँ सारे अचरिया आइ गए, भिनौखा भिनौखा गोहार लगाए हैं। अरे बड़का भइया, कहाँ है भौजी? भौजी कहि दिया आवे, साड़ी बढ़िया बढ़िया लइके आई कलकत्ता, बम्बई, दिल्ली, सूरत से। कहि दिया आइ जाए, सस्ते में बेचत है हमरे सब। हाँ, हाँ, बलवा रे बेटा, दुलहिनिया के बलावा, अपने सढ़ुआइनी के बला। बढ़िया बढ़िया साड़ी लइके आए है, लहंगा लाए है, चूड़ी लाए है, सब कुछ आइटम बा। और वह सस्ते दाम मा बेचत है। अबकी अपने गाँव के मेहरारू का कहूँ अंतै ना खरीदारी करे जाए के बा। हाँ, बाजार में सारे लूटत है। एक मारा हमें सब थोक मा खरीद के लाए है, बेचा जाए सस्ते दाम पर। अरे मोरी मइया, एन्हन सारे एतना कुल साड़ी वाड़ी कहाँ से ले आए? ठेला पे सारे बेचत है, हो देखा। अरे का हुआ बिकाए बा चुलबुला के बप्पा? अरे आवा भौजी, आवा, आवा। हमरे सब बेचत है। या देखा बढ़िया बढ़िया एकदम साड़ी, सूरत के एकदम वीआईपी फेमस साड़ी, लखनऊआ लहंगा, दिल्ली बम्बई सब जगह के माल लइके आई, सस्ते दाम मा लइ लिया, लूट लिया भौजी, लूट लिया। अरे हाँ, तो सुखे भाई, ये तो बहुत नीक नीक साड़ी लइके आए हो तुम तो। हाँ दीदी, बहुत मस्त मस्त साड़िया लागत बा, खरीद लिया जाने। हाँ दुलहिन, छाँट बीन के अपने हिसाब से लइ लिया जौन पसंद हुए। हम कहेन पहिले तोहरे मोहारे चली, नाहीं तब गाँव मा बहिरिया जा तो मेहररुआ लूट लेइहैं, सब खरीद लेइहैं जल्दी जल्दी। हाँ हो सढ़ुआइन, लहंगा तुमका पसंद बा ना, तो लखनऊ से लखनऊआ लहंगा लइके आई, झमकउआ वाला। लइ लिया, तोहरी ताईं पहली बोहनी है तो सस्ते में लगाई दिया जाए। हाँ दुलहिन, देखा देखा जल्दी जल्दी तोहरे सब, जल्दी लिया, काहे से टाइम नाहीं ना भाई, पूरे गाँव मा हमरे सबका फेरी लगावे के बा। अब राखी आवे वाली बा, नैहरे जाए के बा, तो सब आइटम हमरे सब लइके आए सिंगार वाला। या देखा चूड़ी बढ़िया बढ़िया बा। अरे छेदी काका, ई तो बहुत बढ़िया काम करत गया, तोहरे सब जान लिया। अब बजारे बजारे जाए इनके झंझट ही ना रहे। अरे भौजी, गाँव के मेहरारू सब जात रहिन बजारे, सब खरीदे है सामान, केतना महंगा महंगा दियत रहे, सारे ठगत रहे। एक मारा हमरे सब तोहरे सबके भलाई ताईं ई सब काम करे है। गएन हुआँ दूर से, दिल्ली बम्बई से, सूरत से सब थोक में माल खरीद के लइके आएन, तब बेचत है। अरे चुलबुला के माई कुछ ले ना रहे इन्हन से सारे से साड़ी फाड़ी। दिल्ली बम्बई नहीं, सारे वैसे फटा पुरान वहाँ धोए धाए के लाइके बेचत होइहैं। ए, नाही हो बनवारी बेटवा, तू जैस बात करता है, देखा पन्नी में पैकिंग बा, पूरा साड़ी एकदम नई नई बा, फैक्ट्री के माल आ एकदम ताजा। साड़ी अबहीं तक केहू गाँव में पहिरे ना होए मेहरारू। नई डिजाइन, नई मॉडल मा, नई कढ़ाई वाली सब साड़ी है। तावा तहा फटही पुरान राजू, एतना धोखा वाला काम थोड़ो करा जाए हमरे सब। जब वहीं सूरत में हमार बेटवा फैक्ट्री में काम करत है साड़ी वाली, तो वहीं से मंगवाए है ई कुल साड़ी। हाँ भौजी, अब हमार फुफ्फा हुआँ बम्बई में काम करत है, ये लहंगा वहंगा बनावत है, साड़ी वाड़ी, वहीं से और माल मंगवाए है। चला भैया, देखी तो साड़ियन बहुत नीक नीक तो देखात ही बा। लावा दो चार ठी खरीद ली, एक ठी हम अपनी ताईं, एक ठी हमार बहिनी ले, एक आध दुई ठी अपने भौजी के ताईं और अम्मा के ताईं लियब हम। हाँ, हाँ, दुलहिन लइ लिया, एक ठी लिया, चार ठी लिया, चाहे दई ठी लिया, जितना ज्यादा लेबू उतना ज्यादा तुहका छूट दियब। 50 ठी लइ लिया तो एक ठी फ्री मिल जाए। अरे नाही छेदी काका, 50 साड़ी लइके का करब, तू जस कहता। हाँ, लेकिन चार पाँच ठी तो लेबै करब। हाँ, हाँ दीदी, लाओ निखारा साड़िया लाओ, देखा जाए तो बड़ा बढ़िया बढ़िया कढ़ाइया देखात बा। ए भगवान, एन्हन सारे का जानी कहाँ से साड़ी सड़िल्ला बेचे चला आए लइके। अब भाई लागत बा आज 1000-2000 के खर्चा होइ जाए। हाँ लिया भौजी, देखा, नए डिजाइन के, नई कढ़ाई में नया मॉडल, नया माल आए बा अबहीं सूरत से। हाँ, तो सुखे भैया, बढ़िया तो देखाती बा साड़िया। हाँ, ई लिया भौजी, ई देखा, ई दिल्ली के साड़ी है। जाना थी, दिल्ली के मेहरारू सब यह साड़ी पहिरा थिन। एका दिल्ली में ले जाबू तो 20,000 के मिली, लेकिन हियाँ हमरे सब खाली 10,000 मा दइ दिए जाए। आओ सढ़वाइन, लिया देखा। ये तोरी ऐसी तैसी, सारे 20-20 हजार, 10-10 हजार के साड़ी एक ठी। हाँ दीदी, मस्त तो लागत बा, ही देखत या कितनी नीक कढ़ाई भई बा। अरे बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी बा, ये देख कपड़ाओ बढ़िया लागत बा। ए दुलहिन, एक नंबर के साड़ी बा, वहमा का देखती है? हाँ, एकदम ओरिजिनल माल आए है, एकदम खरीद लेबू तो कम से कम 10-20 साल तक पहिरबू। हाँ, तो ई एक ठी सूरत वाली होइ गई, एक ठी दिल्ली वाली। अच्छा सुखी भैया, एक काम करो, हमें पाँच साड़ी चाही। एक ठी हमरे ताईं, बहिनी के ताईं एक ठी होइ गई, भौजी के ताईं, एक ठी हमरे अम्मा के ताईं, और एक ठी जौन है हमरे, जौन छोटकी भौजी है उनकी ताईं। तो सूरत वाली एक ठी दे दिया, एक ठी दिल्ली वाली, एक ठी बम्बई वाली, और एक ठी लखनऊ वाली, एक ठी कलकत्ता वाली, जाना। वाह सुखी भैया, पाँच साड़ी निकाल दिया, पाँच मेर के, पाँच डिजाइन के, पाँच जगह वाली। हाँ, हाँ, भौजी, अच्छा दियत है, दियत है निकाल के। ई बढ़िया काम करे हा, जानियो। पाँच जगह वाली साड़ी लइ लिया, सब जगह पहिर के जाबू, हाँ, भाव बने तोहार। हाँ, हाँ, दुलहिन लइ लिया। अरे, ई साड़ी पहिर के अपने नैहरे जाबू ना, तो तोहरे नैहरे वाले देख के एकदम हैदास खाई जइहें। हाँ, ई लिया भौजी, स्पेशल साड़ी तोहरी ताईं। एक ठी कलकत्ता वाली, एक ठी अंडाबाद वाली। अंडाबाद ना सारे, बयंडाबाद वाली साड़ी है। अरे भाग गया ई कबाड़ी साड़ी लेके, यहाँ सारे 10-10 हजार के सारे लूटता, सारे चूतिया समझे हमारे सबका। अरे भैया, कैसे बात करता है, इतना नीक साड़ी देखता है, यह बाजार में लिए जावा तो 20-20, 50-50 हजार के मिले। अरे लावा सुखी भैया, लावा, इनका बोले दिया। हैं, इतना बढ़िया बढ़िया साड़ी लाया है, तो वैसे कहबे करत है। हाँ, लिया भौजी, लिया। दुलहिन, आओ, बताओ, या चूड़ी उड़ी लाया है, लइ लिया बढ़िया, 2-2 हजार के बा खाली। हाँ, लावा छेदी काका, चूड़िया तो लेबे करब। अरे, ये साड़ी के मैचिंग के चूड़ी लिए बा, तो बढ़िया जमे हमारे ऊपर। हाँ दीदी, हाँ, सही कहती है। ए, मोटकई 10-10 हजार, 50-50 हजार के साड़ी खरीदे चली है, रुपया कहाँ बा? रुपया तू दिया बा, और कहाँ से बतावत है? इतना दिन बाद नैहरे जात है तो बढ़िया साड़िया मिली जैसे। ए, तो इतना रुपया ना है ना बनवारी पांड़े के लगे कि चले 50-50 हजार के साड़ी तुमका खरीदवाई। हाँ, तो नहीं ना, तो हम खेत बाड़ी जौन बा, 2-4 बीघा बेच दियब। हाँ। हाँ, साड़ी हमरे मनपसंद के आइ गए बा, तो लेब साड़ी, चाहे जौन होइ जाए। हाँ दुलहिन, अरे, ओकर चिंता ना करा, खेत लो तब बिकवावे त हम गाहकी लगवाई दियब। हाँ भौजी, अरे हम तो कहत हई ना, तो कहत हई जब खेत बाड़ी बेचती है तो यही लागे 50 ठी लइ लिया, ऑफर बा जानी, एक ठी फ्री मिल जाए तुहें। और दुलहिन एक दाईं लइ लेबू, 40-50 साड़ी लइ लिया, आराम से साल भर, 2-4 साल आराम से पहिरू, फिर कौनो साड़ी फाड़ी लिए कौनो झंझट न रहे तुहें। पनवारी टनवारी चिरौरी उरौरी न करे के पड़े। वो तोरी ऐसी तैसी, सारे हमार खेत बाड़ी बिकवाए, सारे हियाँ साड़ी खरीदवावत है, तोरी ऐसी, अरे बुढ़ऊ भाग गया, रह जा, बनाई लाठी उठाओ, सारे मारब यहीं गिराए के। अरे बनवारी बेटा, ई का कहता राजो? तोहार दुलहिनिया कहती हो तो वह हम बतावत है, सलाह दियत है। तोरी सलाह की ऐसी तैसी रही है, सारे अब लाठी लावत है। तो निकल जा सारे, कल्ले में अपन ठीरा ठाली लेके।